रही आज। तोका कबो मारे ना बाटे? हाँ? आज के दिन जरूरी है, उ सब याद दिलावा। नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमारे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब कैसे बाटे, कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होंगे। तो के के राखी बनाई, कमेंट में जरूर बताइए। और जो सब राखी बनाए होंगे, तो हमरो की हमरे दीदी बान्हे चल बाटे गुन्नू पापा के राखी, तो आप सबका हम चलते दिखावा। तो भैया रे, आप सब देखत होइए त हमरे दीदी अपने लायक भैया के राखी बान्हत बाटे। अरे तनिक मुस्कियाए तो द्या। अकेले हमें तनिक बनाओ तो। राखी तो एक हफ्ता पहले से हम सब मनावत ही, लेकिन रियल राखी आ गई। अबे तक वीडियो वाली राखी बनत रही, आज ओरिजिनल राखी आ। तोका कबो मारे ना बाटे? हाँ? आज के दिन जरूरी है, उ सब याद दिलावा। मारे बाटे तब तू बान्हत बाटो। हमका मारे ना, तुमको ना बान्हे। भैया रे देख लें, एक डिब्बा मिठाई ला रहे हैं, कल है सब भूखी ने खा खा खत्म कर दी, आज भैया की सब बची है भाई। ज्यादा झूठ ना बोला, तोसे मांगे दुहू ना, ठीक बा? अरे राम रे, पूरा डिब्बा धर दे रे, खोल के खाई। एकदम पूरा। कम से कम गोड़ो रख ले होते हैं। रख के गोड़ ना रखा जाता है, एकदम जरूरी है बोल। ओकरा जल्दी हम इनके सबसे छोटकाई बहिन। इधर आ जाओ, तो उसको हटा दे। इधर से। भाभी, ये कैसे साफ आवत है, कैसे खिड़की पर है। हमरे के में साफ आवत रहे। बड़की दीदी उन्हें रहि गए, उन्हों आए होते तो ही लगते, उन्हों बांध ले होते। अब की तो हलबुलाई गए बाटू तू सब पहले। हलबुला का, हम तो हर बार पहले आवत रहे, अब तू पहले ना आई होती दीदी, उतना हम हर बार आवत रही पहले, अब की नहीं। दूसरा डब्बा चाहिए, हमें सब कुछ निकाल निकाल दे जाती है। किरण बहुत चालाक बानी, सोचे नहीं एक डब्बा से काम चल जाए। ए, ओना कह रही, एक डिब्बा मिठाई निकाल के खोरे धाई दू, हम भी आने खावे। एक निकाला जाइए, जाना है ना। हाँ, रख दो, भियान खावा जाए। वो कहते एक कैसे निकाला जाइए, जाना है ना, हम मिठाई खाए। रबड़ पर चढ़ाई के रख दे जाना, भियान काम दे। अबे बैठा। इनके सबके नेगवा दिया। अबे बैठा। नेगवा जात किलो ना का बहाना है। बैठा, आवा। ले, ला। ए, कपुरवा हो, उन धरे हो, तू लेकिन बहुत ना हो पानी के। और का? हम मारा। जा, काहे बैठा। माना हम ना बना सकित का? ये तो पिया है, बाद एक गो का। और का? हमरो सबके बांध। जात हूँ। चलो भैया, आवत है बेटवा। खाना बना बा। जाते खाए ले, कोनो दिक्कत नहीं। कहाँ? तनी जल्दी बाना में नानी हो तो अच्छी बात है। अरे तो आरतिया 7 बजे के बजाय दुइये बार के धई दा ना। फास्ट। 4G के जमाना बाटे। 4G, 5G के जमाना बा, तो इसे जल्दी जल्दी। बंद करो। तिलकधारी बन गई तू। तिलकधारी जरूरी है। अब दू दू ठी मोबाइल दोनों हाथे में पकड़े ही तो रील्स कौने हाथे बनाई है? एक डिब्बा चोरी हो गया। ए, आज मिठाइया ना खइहैं। हाँ, भूले में खवाए जिन दू, सही है। अरे यार। हाँ। जुगाड़ लगाई ले नोए। अब ही देखा है, रखा भैया, इनका हमर सबको ना दे, बाद में खाए बाटे इतना का। ऐसे हमरो सब चोरा चोरा डिब्बा लेके भगौगल करत है। का खवाई, चीनी खवा दी। का खाऊबू? केला, केला। केला है, लाओ जाए। हाँ, हमारे केला हमें खवावे जाता है। अरे तब मीठा है बाबू, अनार है ना, अमरूद है किरण, वो अमरूद धरा बा फ्रिजिया में। केला दे दे हुए। अनार है, केला है, लावा दे हुए। रसगुल्ला काला खा चुका थी, का होए? 1-1 किलो लाए होते सब। हे, अच्छा, हम डाल दिए एक हाथ से। दुइ रंग के फल खात गया और का चाही, सब एक रंग के मिठाई खाए। एक। दो खंड में डाल दो कतोर के मुँह में। आज सोमवार आटे, भूखी यहाँ भाभी खातिर। ले। ले पकड़ा, मुँह बांध दे। हमसे ना बनोबू का? कि वही बुकौना खान बाद में बनवाइए। असल में नानी हुआँ लखत होइहैं ना, बैठ के। जा लिया आवा। का हो? ऐसा नाटक करी झूरे बगैर कपुरवा का। वाह बा। कहाँ बा? चला, आरती नमन करा का। टिक्का लगा दे। ए भैया, बगल में बाबू। विक्रांत, बगल हुआ। का ना भौजाई बांध। ए, ई वाली रखी, गुन्नू कम्मी बांध दी का? जहाँ चमकत रहा। ओम, ओम। रोटी वोटी तैयार कर जा, खाना पीना। काहे का? ए दीदी, वो वापस के फिर खवा दू तुम, आए। हे, ओकर जिन खा भाई, वो खवा दिए का दे तो। काओ? केका वाली आई? गुन्नू क्या? गुन्नू क्या हुआ? गुन्नू क्या हुआ? अरे, वो कहाँ बाने रहे? ओका छोटकी बुआ बानी। स्कूटी वाली कल रखिए, चुप दे रही, नहीं तो उहे दे रही। ओकरे पापा अपाची चलावत हन, वो अपाची चलाई बरे। हमरे गुन्नू केतना बान्हे बाटे। अबे दू ठिया तो। एक ददेला होत खोल के खाई दो, तुम मगर शशांक हमरे ना बा, तुम कने तो। मगर बाबू। कहो तो, दीदी, तू का खाओबू, दीदी? दीदी, तू का खाओबू? गुन्नुआ बांध दे लगते। चला, गुन्नुआ बांध के आगे कार्यक्रम हो तो। हे बेटा, रहा दे, टूट जाए भाई, बुआ बन ले, ले, अपनी खोला। हमारे चीज मैं तो समझ नहीं लागल। अब रसगुल्ला ला रहे तो भूखी हाथ का करी, चल फ्रिज में पावा दे, खवाए दे। जल्दी आए रहा, देर होती है। हाँ। चलो अब। पन्नी ले ले। अनुवादी ना करा बेटवा। हम कहीं निकुरवा तोड़े जात क्या? अगर एक ही लौटा था तो। तो भैया रे, जैसे आप सबको पता हो, आज रक्षाबंधन के त्योहार है, तो हमरे गुन्नू पापा कुछ नया चीज बनावत बाटेन आज। का बनावत बाटे नया चीज में? मशरूम। मशरूम के सब्जी। असल में दीदी हरे आवत बाटे, तो ये कहन का बने खियाई। पनीर तो खाते ना है, यही बिना ये कहन कि मशरूम बना देते ही। तो कढ़ाई में आप सब देखत होइए तड़का उड़का पड़ चुका बाटे। गब्बर सिंह ये खड़ा बाटे, जैसे लागत बा दारा सिंह रहा। राखी नहीं बांधे जाए तो अपने भैया के। अरे मर्जी त है, बियाह भइन बा हमार, जब लिया चलबे तो जाब, न लिया जाबे तो न जाब। हम तो लेकिन एक दिन बाद जाब। अब तहार मर्जी है, एक दिन बाद चाहे लिया चला, चाहे 4 दिन बाद लिया चला। भाई बियाह मोर करबे का? नहीं भैया रे, मजाक करते ही। गुन्नू के पापा हमरे पहले कहेन कि चला तोका लिया के चली, लौट के आउब तो राखी बनवाउब, मगर हम कहे नाहीं, पहले तू बन्हा ले, तो ओकरे बाद चलब। नमक। नमक और डब्बा में ना बा या बाल्टी में बा? मशरूमो कहाँ बाटे? मशरूमो? आज तो बनावत बाटे, तू अपन काटा, डाला, बनावा। हमका तो खाए कोई ना बाटे। तो भैया रे, आज हमार व्रत है, राखी के त्योहार है, मगर मिठाइयो ना खाए के मिले हमका। कोनो बात ना, हम बासी रख देब, बाद में खाब। तड़कवा कितना मस्त लागल बा। अब का हेरे बाटे? चक्कू हेरत हो तो यहीं आता हूँ। एक दिन खाना बनइहे, एक चीज वो इतना सामान खिलाड़ दइहे कि 1 घंटा लागे हमका समेटे में ओका सब। जौन चीज जहाँ से उठइहे, उहाँ ना रखिहे, हमका सबका बहुत गुण सहूर बतावत है। जैसे लागत बा मार के सतावा रहा, खड़ा रहा, बोलती ना निकलत बा। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें, जब मशरूम बन जाए तो आप सबको हम दिखाउबे। अब चलते ही आगे सीन दिखाउब आप सबका।